कबो सोचे नहीं रहन कि ससुरे माई केतना काम करे के परी। महू नैहरे में रहा है, केउ कुछ कहत रहा तो मुँह टेढ़ के यहर चली जात रहन, वहर चली जात रहन है। काम करे एक्को नहीं जानत रहन है। अरे का जानत रहन कि एतना काम करे के पड़ी। हम बहुत परेशान होई गए ही, बहुत परेशान होई गए ही। एकदम जान लो कि एक तो बूढ़ा अति करे रहत ही हरदम, जब देखो तब। हमहू अपने नैहरे का दुलारी रहन, दुलारी। हे बहिनी, ई गाना गावत गावत तो हमरे रोवाई आई गए। नैहरे के बड़ा याद आवे लागत है, याद आवे लागत है। बतावा ले, एतना बड़ा घर दुआर रहा, हम एतना बाहर चली आयन, बाहर ढारन हमें पता नाई चला, लेकिन नैहरे के याद जरूर आई गे कुल। लेकिन बहिनी, का कह सकीत है, कमवा तो करही के बाटे, चाहे खाए के मिले चाहे ना मिले, कमवा तो करही के बाटे। का नैहरे है, नाई करब तो माई जबरदस्ती खियइबे करिहे। छोटकी, ए छोटकी, का करत है बहिनी? कुछ नाई करत है बड़की जिज्जी, कुछ नाई करत है। अरे छोटकी, ते काहे रोआवत है? आय? का है? चोट ओट लागा कि बूढ़ा कुछ कही है? नाही हमार बड़की जिज्जी, केउ कुछ नाई कहिस, बस ऐसे हमरे नैहरे के याद आवत बाटे, तबे रोवत है। का भा बहिनी, सब ठीक बाटे ना? अम्मा, बाऊ, भैया, बहिनी सब ठीक है ना? कोनो गड़बड़ तो नाई बाटे? का बाती बाटे? कोनो बात हो तो बतावा। अरे हमार बड़की जिज्जी हो, कोनो बात नाई बाटे, कुछ नाई भय बाटे, बस ऐसे ही एक ठो गाना सुनत रहन है और ऐसे बहारत रहन है तो सबके याद आई गे कि यहाँ केतना करा करो तबो नाई केउ उ करत, वहाँ तनकी भर कुछ करो तबो माई दौरा करत ही पीछे पीछे। अरे तो पागल, एमे रोवे वाली कौन बात बा? नैहर तो नैहरे होत है, का नैहर ससुरार होई जाई? मने कुले एक्के बराबर रही तो नैहर ससुरार कैसे कहाई? नैहरे में खाली माँ होती महतारी, और ससुरे में सासू महतारी होती, सासू महतारी, जौन सांस ना लेवे दिए। तो यही के नाते तो ससुरार और नैहर कहा बाटे। रोवा ना, रोवा ना, और बात वात कैले फोने में, और चला काम करे, बूढ़ा बलाई है हमरे लोगन का। तो हम कहन जाई देखी छोटकी बहार भवा कि नाई बहार भवा, हमहू बर्तन वर्तन माजत रहेन, माज ओज के आएन, तो हम कहन जाई बला लाई, तो देखेन तुम्हें बहिनी। अच्छा चुप होइ जा, अब ना रोवा। सही में कहत हो बड़की जीजी, सही में कहत हो। अच्छा चला, ई मुँह ठीक करा और चला बूढ़ा के लगे, बूढ़ा बलाई है, नहीं तो अब चार बातें और सुनावे लगी हैं दादा, उनका तो अलग है कहानी रहत, जनबे करत हो। आओ चला। चला बड़की जीजी, चलत है, चला। कहा सासू अम्मा, का बलाई है? जा, कहत ये रहा ना कि जा, रसोई घरा में वही सब्जी और कुल निकाल दिए आज के खाना बनावे खातिर। उतना उतना खाना बनी और ढेर खाना ना बनावत जाए फालतू। और जितना निकाले है उतना बनाए ढारा, बस यही खातिर बलाए रहन है। जा जा बनाए ढारा। ए सासू अम्मा, का का निकाले हइन? का का बनावे के बाटे, केतना केतना? का निकाले है? वही एक ठो आलू निकाल दिए है, एक ठो टमाटर निकाल दिए है, और वही आधा फूल गोभी रहा, वह निकाल दिए है, और थरिया में एक पाव आटा रख दिए है और 1 किलो चाउर धर दिए है, और वही थोड़ा का कटोरी में दाल निकाल दिए है और कुल में मर मसाला निकाले है, और उतने बनाए ढारो जाई के। का? एक ठो आलू, एक ठो टमाटर, आधा गोभी, इतना बड़ा परिवार बाटे, इतने में कैसे उतना खाना पूर कर मिली? कैसे पूरा करब उतने में? केहू के खाए मिली, केहू मिलबे नाई करी। अरे तो नानी नहीं के का करी, तोहरे लोगन के मारे लुटाई देई? हाँ? कुछ बचत करे के चाही, बचत। एकदम नाई कि उधुआ सामर करे के चाही, थोड़ा थोड़ा बनाओ, चाहे केहू पूर हो चाहे ना पूर हो, दू दू रोटी सबका होइ जाई वही में। अरे सासू अम्मा, वही में तनका दू दू चार चार आलू धई दिया होतू, दू ठू तीन ठू टमाटर धई दिया होतू, और गोभिया पूरा धई दिया होतू, और अटवा तनका सैगर धई दिया होतू, तो वही में बनाई लिया त पूर होइ जा सबका। तू तो एक एक ठी धरे, एक एक ठी केहू भरे तो नाई भय बाटे, तो कैसे बनाई देई? अरे नानी नहीं के, मानी तनका सैगर डाल के बनाई दिहू, सब जूसी नुमा खाई लेई, कोनो माने बाटे कि हाँ निछान आलू ये गोभी रहा। कुछ पनियो डाल के बनावे के चाही। हे छोटकी, चल यहाँ से, चल, जौन दिए हैं तौन बनाई देवा जा, नहीं तो अब जितने बात लड़ैबू उतने बात बाढ़ी। इनके कोनो भरोसा नहीं बाटे कि हाँ ये और दई देई हैं, खाली बस लड़बे करिहें। ओसे बढ़िया बाटे कि जौन दिए हैं वह बनाए चनाई के ओते होई लेई, का करा जाई। सही में कहत हो बड़की जिज्जी, सही में। ई बुढ़िया टुढ़िया हमरे ही लोगन की किस्मत में पता नहीं कहाँ मिली रही है। एक्को जून सोझे पेट भर के खाना नाई खाए के मिलत है कि हाँ एक्को जून, जब से बियाह भय बा तब से आधे पेट खाना खाए के मिलत है, कहियो उहो नहीं मिलत, पानी पी के दिन बिताई जात है रात। लेकिन यह बूढ़ के मारे सोझे खाना खाए के बदा नाई हुअत हमरे लोगन का। पता नहीं कान का हमरे लोगन के किस्मत में बैठी रही है। अब जात जाबू नानी लोगन कि मने ही पुनुन पुनुन कान का करत हो? जा यहाँ से दोनों पुलिन, बनाओ जल्दी से खाना होना। जब बोलत है ना तो यह मना कहत मार दी, वहाँ वहाँ रंग उठा, लेकिन तो का करी, कुल मर्दन के कमाई और कुल धरत उठावत ही, वही के नाते चाहे जौन हुआ बूढ़ा टूढ़ा, नहीं तो हमार बस चलत हमन है खत्मे कई देई। पता नहीं कहिया मरी कि हाँ मर जा, वराई जा, हमरे लोगन के आजाद होई जाए। अच्छा चल बहिनी, चल जौन बा तौन बनाए बनाए लेवा जा, छुट्टी। अच्छा ले ठीक बाटे, सब जने खाना खात जा, तब बात बाद में करत जाया। सही कहत हो मलकिन, खाई ले खनवा, देखे में तो बड़ा नीक लागत बाटे। नम, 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 नम। अच्छू, कवन मेर खनवा बना बाटे, देखे में इतना नीक लागत बाटे, पर ढंग का तो हइये नाई बाटे, ना तेल मालूम, ना मसाला मालूम, ना और कुछ मालूम। ई कैसन खाना बाटे? खाली ऐसे सादा सादा ऐसा लागत बा, खाली नमक मिला के धए उठा बाटे। हे देवर बबुआ, जौन बना बाटे तौन खाई लियत जाओ। अब जौन मेर मर मसाला तेल मिली, उहे मेर ना हमरे लोगन बनाइब खनवा, ना कि अपने मर्जी से। ई कुल अगर पूछे के हुआ तो अपने माई से पूछो, ओनही जौन दियत ही तौने में बनत है उतने में। अबहिन इतना तोहरे लोगन के दिए है एक एक रोटी, अबहिन चंपा बसंती और देवर बबुआ हैं, इन्हों तो इहे खाए अबहिन। करे माई, कवन मेर खनवा बनत है? ई रोज रोज का कवन नाटक होई गे बाटे, हाँ? इहे मेर खाना खाए जे, दिन भर इतना मेहनत कई जात है और खाना ई मेर खाए जा कि कथू लायक ना रहे, पेटवा ना भरे। वो एक एक रोटी और एक करछुल भात, इतने में पेट भर जात है केहू का? काहे इतना कंजूसी करत है? ई देख ले नती गाड़ू लोगन का, कौन खाना में खराबी बाटे, हाँ? इतना नीक सुख खाना बाटे, खाई ले जा जौन मिला बाटे आगे, और ढेर मुंह ना पसारत जा। अगर इतना खराब बा तो पानी पी पी जाए के सोए जात जा, जौन बना बा तौन खाई ले। हे भौजी, जब रूखे सूख खाए के बाटे, तनका एक रोटी और दे देतिउ, खाई ले, तनका पेटवा भर जात। जौन मिला बाटे, झिनकू के बप्पा, खाई ले खनवा, और नाई बाटे। अबहिन चंपा बसंती है, बनहो लोगन का कम पड़ जाई, तब चिल्लाए लगिहैं, आपस में लड़े लगिहैं। खाई ले जाओ। हाँ देवर बबुआ, खाई लियो, जौन बाटे दे दे, पतोहिया दे दे, इनका ढीढ़ा जौन कुआं भय बाटे दे दे, दे दे, भर लिए। ले ला देवर बबुआ, ले ला, खाई ले। हे मलकिन, एक ठो हमहू के दे दे रोटिया, खाई ले तनका। हमरा वो बहुत जोर से भूख लाग बा, खेतवा में से काम कई के आए रहन है। ले तू ले ले, एक ठो खाई ले। हे बड़की जीजी, फिर कुछ नाई बचा खनवा में, फिर कुल खतम होई गए। हमरे लोगन का नसीबिये बेकार बाटे। बूढ़ा जौन मेर नाप जोख के दिया थी, इतना तो नैहरे में कहियो नाई झेले रहना, जौन मेर यहाँ झेलाई झेले के परत बाटे। यही कुल के नाते याद आवत है नैहरवा के, और कोनो कमी नाई रहत कि हाँ कमी रहे नैहरवा ससुररिया में। सही कहत है छोटकी, सही कहत है। हमरा लोगन के किस्मतिये खराब बा कि जौन या घरे बियाह होई गए, या बूढ़ा के पाले पड़ गयन है। मर्दन के कुल कमाई जोर जोर बूढ़ा धई लेती, तने पहिला के बात आवत है। अब हमरे लोगन के मनसौन के लगे नाई कुछ रहत कि हाँ कह दे ले आवा कुछ खाए पी ले, चुप्पे चोरी कुल झोर लिया थी तो कहाँ से रही, का कही जाई। चलो वो जौन तरकारी रोटी बाटे, आधा तू आधा हम, और जौन कराही में सब्जी लाग हो वही में पोछ पाछ के खाई ले, पानी पी ले। ठीक बाटे बड़की जिज्जी, ठीक बाटे, चला उहे खाए पानी पी के, नींद तो नाई आवत लेकिन अब का कही जाई, यही मारे माई के बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। बूढ़ा जाहू नाई देती जौन मेर हई, का करी। और अपना चंपा बसंती के यही रोज रोज बलाए बलाए बैठाए रही हैं। अपन बिटिया आवे तो बड़ा खुशी होत है, पतोह जाए तो टूटी पड़ जात है इनके। ये नाई सोचती कि हाँ, यह केहू के बिटिया बेटार हो जाए। देही में एकदम कमजोरी आई गवा, कमजोरी, लेकिन का करी, कुछ कही नाई सकित बड़की जिज्जी। सही कहत हो बहिनी, हमहू खात रहन इतना, देखत हो सुखाई के कौन मेर होई गए है, यह कमजोरी में चलत नाई बूत बा कि हाँ चल ले, लेकिन अब का करी, बूढ़ा के डर के मारे कुल करे के पड़ा था कूद कूद। और जौन दुइ ठो घरा में नागिन है, नागिन आया यहीं बसी रहती, उन्हन तो और बूढ़ा के भड़काए रहती। बूढ़ा जो तनका भर नमो होइहैं तो भड़का भड़काए उन्हन बूढ़ा का और चढ़ाई देती, उन्हन और कुल खाए पिए के उ लगाए रहती रोक छिए के, तबे बूढ़ा ई मेर करत ही। नाई, जब नाई रहती तो ई मेर नाई करती, लेकिन जैसे आवत ही तैसे अपन कारनामा बूढ़ा देखावे लागत ही। बड़की जीजी चल, चला उहे आधी आधी रोटी खाई के पानी पी लेवा जा, का कही जाई। देखत जात है बाबू भैया बहिनी लोगन, यही मारे कहथिन, अरे नैहर तो नैहर होत है, ससुराल तो ससुराल होत है। यही मारे नैहर और ससुराल में फर्क होत है। सबका नैहर याद आवत है, यह कुल के नाते। अगर नैहर जैसन ससुराल में प्यार मिला तो नैहर के यादे न आवे, कब्बो न याद आवे। लेकिन का करबा बहिनी, फर्क यह कुल रहत है तो याद अइबे न करी। तो बाबू भैया बहिनी लोगन, अगर हमरे चैनल पे नया हुआ तो चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा और वीडियो पूरा से पूरा देखत जाया। मिलल जाए अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।